हाँ। ए, उठा जल्दी, हमार गाँव देश में जितना तू बेइज्जती करवावता ना, सोच लिया। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। उठा, उठा। आई इनका देखा, जब मन कहे संझा, सुबेरे, दुपहरिये पी के ससुर जहाँ मन कहे वहीं गिर जाई। ए, ए, ए। कपड़ा पहिने अब वहीं ओरी जाब, हम खुद चला जाब अंदर। ए, ए भैया, ए, उठा यार। सरवा काऊ खात जौन इतना भारी बे। ए, सारे गटाई दाब दे, मर जाए क्या? लेकिन मारता हूँ ना, लेकिन और खेल देते हैं। जाए हम ससुर जाते, अब बड़की माई के बताओ, बताए के बाद, तब ओकरे बाद लिया क्या हो? यहीं रहा है ससुर। मना कहा एक आध चप्पल मार दे क्या? हाय रे ओठ लाली, हाय रे कजरा, जान मारे तोहरो टू पीस घघरा ए गोरी। कहिया ले करवइबू मार झगड़ा ए गोरी। हाँ, कहिया ले करवइबू मार झगड़ा। ए बड़की माई, ए। का हुआ है? तोहार बेटवा जौन है, दारू पी के वहीं गड़हा में गिरा है ना। आ जाए देता, गिरे रह देता भैया। एस केस बोलता हूँ है? अरे और कैसे ना बोली, जवन लड़के महतारी की इज्जत न करे, महतारी कहा न करे, उ कैसन लड़के? उ हमार लड़के नाई हवई। पियाए पियाए के 18 साल में जेंटलमैन बनाऊ, आज एस कहत हऊ तू? अरे जब उ खुदे नालायक होई के भैया, ओका इतना समझाई थे कि दारू गांजा ना पिए, घरे काम धंधा करा, एक मेहर बोका देखा, उनके मेहरी के बोला तो वो गोर्राई लेही, उनका कुछ कहा तो चभुआई लेही, तो माई कौनो इज्जत नहीं ने, चाहे ओफर पर जाए, चाहे निपुर जाए, ओसे हमसे नाई मतलब बा। हाँ। हवा देखा हुई उनका माई यही ने, ओनही जा कहा। माई तू हऊ है। अरे जो उनका मेहर यही देश के माई, जाओ नहीं कहा। एहे से बुलावत है कि अगर आ जाए तो आ जाए, ना तो महू चला जाब की। हाँ, अब निकर ही देखा तोप भई रही वो। ए बड़की माई। दहिजरू नाती तहार भौजी यही बड़की माई जिन कहा, हम कहत है तू गोहरावत है। अच्छा, ए भौजी। गाड़ा उल्टा सीधा मैं बोलत है, झगड़न बहुरा। तोहका नाय बोले है, या बड़की माई बाटिन इनका बोले है। हाँ भैया, का हुआ है? अरे तोहरे जौन पति देव है, दारू पी के वहीं गड़हा में गिरा है ना। गिरा है तो तू इहाँ तो आ गया बतावे बरे, उन्हें उठाए के ना लियाई पाया ना दिग गाड़ू के। अरे कितना बार उठावे के कोशिश किए, उठे नहीं ना, काऊ करी, चला है। अच्छा चला देखी कौने गड़हा गुड्ढी में गिरा है यो। चला। आ एनसी ना बताई पाया, हाँ? हम का करे जाई? तार भतार है, जा लियाई के आवा। चौथा से निकुरा धइले है बाटू, जब बेटवा कमाई का है, गड्डी हाथे में धरे, तब ना कहबू कि तोहारे आटे, जा लई ले दई दे। जब तोहसे आटे, तब ना हम दे देही। चलो हो, देखी। भीतरा के दबाई दबाई भीतरे धइले ही, एक एक चीजे घटा रहे है। बड़की आई हैं, हम्मई गढ़ावई देवावई। कहाँ बाटेन भैया? या देखा, या बाटेन परा है। अउ पनिये देखा कितना तेज गंधात बा। अरे राम रे राम, जानता है भैया, इहिम रमेश भैया ना रोज अपन सुअरिया लिया के धोवत हिन। और जो ना इतना पानी गंधात, जानता है ना, सुअर से मनई 10 कदम दूर रहते, लेकिन इनका ना हम काऊ कही। एम पूरा गाँव के लड़कियन कुल गड़ियो धोवत हैं। छी, छी। अबे यार, सुबेरो हम खुद ही आए रहे, यहीं और ये, यहीं ये बैठ धोए रहे गाड़ी। चला उठाओ, इनका लेके चला। रोज आवत ही नदी गढ़ हमरे लगे चपक के सोवत ही ना, आज इनका हम मार मार के ना इनकर लीथ निकाल देब। अब एका बताओ भौजी, इतना पैसो कहाँ से पावत हिन जौन दरुइये रोज पियत तू ना जनबा भैया हो, हाँ। ई नदी गाड़ा ना नी बहुरा, हाँ। गाँव में जात उधार बाढ़ी मांग लेथे, अपने दारू भर के ना खर्चा पानी निकाल लेथे। अच्छा। हाँ, कुल हमरे इतना गहना रन मार बाप दे रहे ना, हम एकदम भिखारी बनाई देहेस। भिखारी? तब? या देखा तब इतना बड़ा लटकाया हो, बतावा तब। अरे, ये देखी सोने के मंगलसूत्र बच्चा का यो बेच दे। नहीं रहे। चला भैया, चला। तू तनी हिचवावा, तू देखत हा मार माटी साटी चारों कोती लगा। हाँ, कौन है? ए! हाँ, कौन है? छोड़। उठा जल्दी। छोड़ दे। हाँ। हाँ, उठ। खिसियाई जन लगो ना बहिन, पनिया में कचरी ना तो वही हम। ए साला, ए! रुक जा भैया, रुक जा। रुका त आज इनका हम बताई थी। भौजी, तोहन ठिकाई ही जानता हूँ। रुका। हाँ। अब भैया हम गिर ना जाई। देखू, भैया आराम से। संभारे रे, हाँ। आराम से। ए! उठा। कौन है रे? उठा, कौन है रे? ना तोहर मेहरारू है। हमका दारू चाहिए, हम तबे हियाँ चलब। जल्दी उठा, उठा। दारू ना ये, तोरे होश हवास ना है ना। जी। खींचा भैया। अरे, भौजी, तू इनका काव खियावत हू जौन इतना भारी है? भैया, अरे, भैया, मऊ गिर का भा? अब त मऊ गिर जाए, तेरे निबौरो के चक्कर में इतना छटकहन बाटे। काव खियावत ही इनका तू? तू जनबा ना भैया, इनका जन माई है ना, हाँ। 20-20 रोटी मोट मोट कोचा, हाँ। उही में बढ़िया देसी घी लगाई दई। हाँ। देसी घी लगाई खियावत हिन बासी रोटी ना, तब आज इनके अंदर ताकत बनी बा। अच्छा, अच्छा। हाँ। हे, चला पकड़ा उठावा। भैया, हमहू के नहाए के पड़े, जानता है, हम सुगर रोज नहवावत हिन रमेश भैया, हम देखी थी, समझा? ये हम एकदम से मारे हैं ना, गन्नवा के छोड़े हैं। अच्छा, घिन्ना जिन्ना छोड़ छाड़ भागवा, बाहर जा, लग जाबू अकेले। ना आई भैया, तोहरे बिना सपोर्ट के का होई पाए, हे? चला। उठा, हाँ। देखा था? अरे। मन का तो बार बार इनकर उचार पुचार ले हम। हे। इतना पी ली नहीं, चलक शक्ति नहीं इनकर। हे। हाँ। उठा यार, होश में हो। हमका दारू चाही। मैं दारू ना, मैं तोको चप्पल दे मुँह पे तोरे भौजी, हम। मेरा संभारे रहा, चप्पलो निकाल धई दे तो। हाँ, हाँ, निकाल दे भैया। हाँ। हे, उठा जल्दी, हमारे गाँव देश में जितना तू बेइज्जती करवावत है ना, सोच लिया। पकड़ा, पकड़ा, पकड़ा। उठा, उठा। और अरे भैया, हमरे पास के ना। चला। रुक जा, आराम से। अब वहाँ पनिया में गिर जा भाई। चला घरे। चल, तोको बताई। हाँ? तोसे एक ठो बात पूछी। पूछे। कोनो ऐसे दवाई बतौता जो नहाई ना। अरे! संभरा रहा कि दारू हमेशा के लिए छूट जाता है। दारू हमेशा के लिए? हाँ। तोका एक बात कही? हाँ, कहा। छेड़ी मूत पिया दे इनका। छेड़ी के मूत, छेड़ी कहाँ मिले भैया? अरे, गंगू में जाए खेरतू का है ना? अच्छा। उहुस बढ़िया तरीके बताई। हाँ। हे, आहे बलोइये 20 मिनट उनका लटाए दे तू ने। हाँ। अब्बे पूरा सब कुछ छोड़ छाड़ भाग जा, नशा वशा जौन इनकरे भवने सब सही होइ जात। अरे जा देता भैया, ऐसे जिनका हमरे कठी मनसेधू बाटे। का तीन चार ठे रहत हन का मनसेधू? नाहीं भैया, मन मुरा जाई त का होई। चला इनका सीधे घरे लेके चली अम्मा के लगे। अरे। सही से जाओ अपने बल पे हो जाओ, हमरे सके इतना दम नाहीं ना। अरे राम रे। देखा नलियम जिन हल जाए यार। ला। गोड़वा सोड़वा तोड़ लेबा ना, लंगड़ा होइ जाबा, नदी गाड़ू पैसा ना आए, दवाई कराए तोहार केहू। इनसे ना भैया हमार एकदम से जो भी आएगा ना, मरा था ना, माथा छोड़ा था, निपुर जाते तब गोड़वा, गोड़वा तू पकड़ा, ओकरे बाद ये कहा हम ऐसे उठा के ले चला, नहीं, ऐसे, ऐसे ले चला, छिदा, उठाओ फिर से। खड़ा हो जाइए। हाँ, उठाओ। हमार तो एकदम जिंदगी नरक कइ दे। इन सब लिया पहले इनका नहवाई। अरे! ए, बैठा। बैठा, बैठा, ए। बैठा। बैठा। हाँ, भैया हो। हाँ। हम चलावत है, तू रगड़ रगड़ नहवाई दे। नहीं, हम चलावत है, तू रगड़। ला, पकड़ा। भैया, हम चला जाते, तू रगड़ नहवाई दे ना। हाँ, बताओ, बताओ, चला। अरे पकड़े रहो ना, इधर उधर पलट न जाए। जितना जिंदगी हमार ना नाश करत है, इनका तो हम थोड़ा बना। करे के पानी बरसत बा। बरसत नाहीं है, नदी गाड़ू हो, तोका नहवावत है, खरपरौनू, जौन तू अच्छा अच्छा कांड कई का आइया ना, भैया, कुल मजाक छोड़ा, पहले ही बताओ कि जो ना इनकर नशा से पीछा कैसे छूटे? नशा से कैसे पीछे छूटे? हाँ। एक काम करे जानता हो? का? गुड़ लइया खिया, उतर जाए अब भाई। मजाक जिन करा भैया। मजाक ना, सही में कहत ही। जितना कहते उतना करा। अच्छा, वो खटाई अचार बा? हाँ, बाटई। वही लइया के इनका चटाई दे। ना, ना भैया। हगनहा पानी में नहाई त का होए और? छी, छी, राम, राम, गन्हात आ। यही तोहरे दोनों जने प्राणी के बीच में हमहू पीम रुको, सती मुंह में पानी डाला, ताकि खुले इनकर। तोन्ने ही कहाँ हमका लेके आई? तोन्ने कहाँ ना लेके आई हैं? अब नशा उतरा कि ना तोहार? खटाई बा भैया। वाह, वाह। उठा अब। हाँ। नहुआई दे। हाँ। ना, इतना ठीक है बा। तो। बाल्टी हटावा। हाँ। अरे, अरे। अरे! इनका गोड़ो, गोड़ो पकड़, खींचे, गोड़ो पकड़ा। गोड़ो तो मालिक छेस करे आए। पकड़ा, पकड़ा, हाँ। दोनों, दोनों पकड़ा। हाँ। पकड़ा। हाँ। चला। कहाँ? ले, खींचा, खींचा अपनी ओर ये। ए, लगावा, लगावा, टोटिए के लगा। अरे, किधर करा? भैया, हाँ। जान तो भारी शरीर के हैं। बस, बस। अब चलावत है तू रगड़ा, ना? पानिये तबे सही जाबुन करे। का रगड़ी भैया, बहुत गन्ना। उठा, होश आवत है, रुक जा, रुक जा। भैया, हाथ ना हल्का से लग जाए। चला, रगड़ा, रगड़ा। होश आवत है। रगड़े रहा, रगड़े रहा। का रगड़ी तू, वही हाल आए। उठी, उठी, आराम से उठा, आराम से, आराम से उठा, उठा जल्दी, उठा, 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 लग जाए। अबहीं ना होसान है मोहना। भैया, चलाओ रच के पानी पी ले, मेरे पियास लाग बा। मोहना, थोड़ा पानी मारा, देखा। अच्छा, पीबहू कि नाहीं तू? होसात हन, होसात हन। हे, हे। देखा भैया, ये ओवर नौटंकी करत है, जाना कि नाहीं? हमें तो लागत है ना, जानबूझ के करत है कुल। जानबूझ के? हाँ। हम छोड़ छाड़ भाग जाते। छोड़ दे, छोड़ दे, जाए दे। आपन तू सही हम आऊ देखा। जाता ही, अपन ही निपुरे मरे। जा अपन। हाँ, उठबा कि नाहीं हो? आखिरी बार कहत ही। जाए दे, छोड़ दे, जब होश आए खुद उठी ही अपन, छोड़ा। आओ भैया, उनका छोड़ा जाना। थक गया है ये। हम बहुत थक गए भैया, बहुत। होश में लाई देत गया। का होश में लाई देहन? अरे, तोहार सबे के मत म्यारी बा। तोहका संग ना पता बा, दारू पिए के बाद इतना जल्दी होश ना आवत है, जब ओकर असर उतरत है तबही होश में आवत है। नाहीं त ना ओकरे पीछे मस्त हत गनी, 1 घंटा से हम देखत ही है। जानत रहू त बोल नाहीं पाऊ है। अरे का नाहीं बोल पाए, तोहका संग नाहीं जनाता है, मारत है तो मारा जिए दे। ए अम्मा, शुभ शुभ बोला, जबान संभाल के बोला, समझू कि ना? हमार मनसेधू हैं, चाहे जैसे भी होई। तो का छोड़ के चली जाओ, टांगे आई हो तू? तो तू महतारी रहो, तोहरे तरस को दया ना आई, जो कि तू हरे कोख के लड़किया पैदा बाटे। और हम देखा, हम जो ना उनकर मेहरारू जीवन संगनी गए, तुरंते उनका हुआं से उठा के लिया ना, हाथ धोआवे लगे। ए, भौजी। नमस्ते दीदी। हाँ भैया, नमस्ते, खुश रहो। और सब ठीक बा? हाँ, बैठा। ए, बड़की माई गोड़ो धइले। नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और जीजा देखात नाइन, कौनी ओरी गेन? जीजा? हाँ। जीजा खेते गा हैं। खेत में गा हैं? हाँ, खेत गोड़े। का बात है भैया, हे भैया, का बात है, बड़ा जीजा पूछत है? हमके पूछ ले, देखात ना रहेन। अच्छा। कौनी ओरी गए हैं जीजे? वाह, वही नलको के तरह वही नहात है ना। नलको पे? पिकोलरा है वही। आवा, चला देखे आई जीजे तो। ना भैया। चला। आवा यार, आवा यार, देखे आई जीजे। भैया। हाँ दीदी। खेते गा है तोहार जीजा। आवा त दीदी, पानी पी ले। का झूठ बोलत हू है? चुप रहा, हमरे भाई सामने पूरा पोल पट्टी खोल देही ना, तो आज जौन तोही हम एक एक टाठी चपावत ही ना, खाए के पउबू ना, हमार माई बाप उठाए ले जइहें। हम थोड़ी न खोले है, जेका बैठाए रहू बगलिए, ऊ खोलत बाटई। जाए भगवान जाने अब का होइ गया है, अगर सच्चाई पता चला तब। क्या बात है तोहरे जीजे? जीजा? ये जीजा? का हो? का हुआ, क्या है? अरे यार, जानत हा गर्मी बहुत बा ना। हाँ। थोड़ा ठंडात रही ना, तो नहीं ओलरा रहे, पानी चलावत रहे। अच्छा, ई बात है। ये थोड़ा ठंडा लागत रहे, तो यहीं लेटा है। हाँ, सही कहत है। हाँ। हाँ। अरे, तू कब आया भैया? जस पे गढ़ावा में लोटत है, हियाँ लइया के तोहका कम से कम 50 बाल्टी नहवाए होब, तब तोहरे साथिन बाटी हम। चला ठीक है, चला घरे चला। का भाई, ये दारू पी रहे हैं ना? अरे नाही यार, पिए ना रहे हैं। जनबा ना, चला घरे पानी सानी पिए। चला। कब आया तू? अब भाई, अब तो यही। चला ठीक है। अब। चला। चल, आओ पानी सानी पिए। अब, अब। एक बात कही अम्मा। हाँ। देखा, बुरा जिन मानू, लेकिन तू बहुत नाकिस सास हू। ये देखा, भूख लाग भई, आम लई आई है, जा जौना चटनी बनाई दे, हला। कहतू ना का चूल्हो में सगिए निकाल धई दी, तोहर जिभिया सुलू के राख होइ जाए। अउ तू का कह सकत हू? और का कह सकत हूँ? हे अम्मा, देखा जितना सेवा तोहर कई है ना। ए, हियाँ बैठ दुनो जनी पंचायत करत हू। का कही जाए? छोट सार आए बेकल जाए, खाना पानी ना दे के। तू ठीक होइ गया? हम बीमार रहे का रे? तू शराब पिए रहे ना? चुप। शराब पिए रहे। भैया, इनका ले जा। हाँ भैया, सही कहत है, जाने। हाँ। जब से हमार बियाह बाबू करे बाटे ना, तब से हमार जिंदगी एकदम नरक होइ गया। डेली शराब। चुप, चुप। अब भाई, बरोबर की तरह। अरे, अरे जीजे, छोड़ा। पहले बात सुन, लड़किया उतना दूर से आब घामे में, दाना पानी ओकर नाहीं पूछे के, हियाँ पंचायत करत हू। जानते हैं भैया, रोज दारू पिकावत, रोज हमें मारत ही ना। ए, दारू पिए जीजे? हाँ, रोज। अरे राजू, जनबा नाहीं, झूठ मूठ बोलत बा कुली। और जानता नहीं जीजे, कुछ लागत दारू पिए था। हम ना गड़हा मत उठाए के लिए आए, हियाँ 10 बाल्टी नहवाए, हियाँ नलका पड़ा रहे ना। अच्छा, तब कुल मटिए लगाए हैं। चला तोका घरे बताई थे अपने हम। तोरे हम घरे का करे जाब? चला बताओ घर ना का तू दारू पिए था। भैया हो, तू ना बाबू के बताई दिया, और जौन भैया फोर्स में है ना, पुलिस में, ओनहू के बताई दिया। हाँ, जइया हियाँ आवई। हम बताई देब। का करही आँखियाँ? ए लड़की, पोल ना खोला, ठीक बा? जवन चल तो चले दे। तोहर तो ना। अरे दीदी जी, आज बैठे बैठे। ले जाकर पानी सानी पिया बेचारे से। चल भाई, पानी पिया दे, चल। आवा दीदी। अंदर चल। जा। माई, खाना वाना खाया हो? बनाई दे तहार मेहर तब न खाबे। हे आम लिया रहे, कहे चटनी बनाई दे, कहते तहार पाँच हाथ एक जीभे भर रहत है। एका खड़े खाइ लेतू ना। खड़े खाइ लेबे, चटनी के स्वाद अलग होत है। अच्छा। आम एक चटनी, तू तो पिक मस्त है, तोहका कुछ पता ही नहीं ने। तोहार दाँत ऐसे बड़ा बड़ा बा, हम पीस दे चटनी है। हाँ, चटनी है, पीस दे। हाँ। जवन हगा मूत लगाया, जा पहिले नहाई के आवा, ठीक बा? ठीक है यार, नहा लेते तो सब यार, के हमार पोल खोल दहत गया है। अब जौने में गांड धोवत है ना, ओम्मे तू गड़हा में गिरे रहा है। ओहो। भाई, हमार रोज काम आए, हम कतौ नाले में पिक गिरी थे, कतौ गड़हा में गिरी थे, कतौ भी गिर जाई थे। तो जे नहाए क्या? क्या? जे नहाए क्या हिला गए अब? जाते नहाई थे। गन्हाता है। हाँ, ठीक बा। 1.5 साल में अढ़ाई लड़के होइ जाई, तब के देखे? तुहूँ पसरा है माटी कुटी लगाई के। और ना है तोहरे बेटवा के चक्कर में। अब बेटवा के बोला जी ना, चक्कर में। थक गए ही, चलते सोउब ही हम। के धोए? हम धोउब ना, उन्हीं के मेहरी कह दिए, वही धोइहीं। धोए के पूरे एकदम क्लियर कर दे, तब पहन के जाब ना, हम घरे जाब, कूटे जाब बहुत हम। हाँ।